ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का आवा दखिनाही, कुछ काम वाम कइ लेबे। गैस पर सब खा पानी चढ़ाए ही, अब तोहरे ओरे लखा लागी, कै चूल्हा पे दूध चढ़ाए ही। बहि जाए, चली आवा ही हमरे लगे, कहि दा काव कहत यहाँ। ई कहत रहन कि जैसे अपने देवरानी जी पहली बार आए रही, तो कौनो बात ना रही, दोबारा आई, तो कौनो बात ना ना। अब तो तीसरी बार आए ना, तो का हमही तुही जिंदगी भर बनवा खवावा जाए? अम्मा रसोइया उनका बियाहन में छुआए दी, ओकरे बाद गवन ले आई, थवन ले आई। अब आजो आए 8 दिन हुअन जात है, 9 बजे से पहिले सोए के नाय उठती। अब के इनके नाश्ता पानी बनाए बनाए के दे, के नौकरानी है? के दे? हम तू देबे ना, और के दे? अरे, का कही यह घर के अंधियर का, अतना अंधियर यह घर मा रही शुरू से कि पूछा ना। जब बियह के आएन, तब बिटिया इनके पहुड़ी रहत रही, पलंग तूरत नहीं, तब हाय हाय करत रहन। ओकरे बाद तू आइ गऊ, तो तू रसोइया पकड़ियो, तो हमका घर से लइके बाहर तक का टहल पकड़ाए दीन गए। तब बूढ़ा बैठ के पान कूचत रही। अब एक जनी आए हैं, तो ई ना है कि चला उनका रसोइया पकड़ाए दी, तू झाड़ू पोछा बर्तन पकड़ ल्या, हम गोरू बछरू पकड़ ली, बूढ़ा आराम से बैठे। नाही, तो रसोइयो में कराई, बहरे करवाई। अब इतनी हमार तर तबीयत खराब है, आज हमार तनिको जीव बोले के नाय कहत है, लेकिन एक ठो मजबूरी है। तू कहि दियो कि बड़की जीजी, हम अब एक दुइ दिन खाना ना बनाए पइबे, तो हमहू कहे कि जाए द, कचाई गे होए, हरी बियाहे गउने घर रहा, 3 महीना से बाझी बा लगातार है, तो ला हफ्ता 10 दिन हमहिन कइ देबे। लेकिन का बूढ़ा का ना जनात है, हम सब तो आएन है तो शुरुए में पकड़ाए दे रही, और इनका न जानी कब तक पुलुलुआ बनाए रही हैं। कहायू ना जाती एक बार का कि जाए कही आवे। बात त सही कहत यहाँ बड़की जीजी, लेकिन हमें नाई लागत कि सोझे अंगुरी घिउ निकरे। हम बताई बात साफ, हमें तुहें कुछ न कुछ बूढ़ा का कहे का परे। यस नाय है, काल ही चटकीलो मिली रही, तो कहत रही कि तोहार बूढ़ा कब तक दुल्हनिया से काम न करइहैं। हम कहे मतलब? कहीं कि का बहिनी, तोहार तो देवरानी बनवा खात यह नीक नीक, मोटाइन जाबू, अबे तक पातर दूबर रहो। हम कहे हाँ, तू बनाए देती है और देवरनिया बनाए देती है तोहरे कहे से। बस यही इतनी बात पर चटकिलिया कहे लाग कि जब हमार देवरनिया आए रही, तब बूढ़ा तोहार आए आए घुसुर घुसुर खात रही। अब आपन पतोहिया नइकी वाला मंगाए हैं तो ना बनवाए के नाश्ता पानी करइहैं। हमरे बड़ी पित कोप लाग कि बूढ़ा का चाही, जब दुनिया में खाए आया है तो खवावा। हमसे कहे रही कि कायदा कानून समझाए दा घर के दुलहिन का। हम जब बियाहे मा आई तब्बो बताएन, तब टस से मस नाय भई, गौने मा आई तब्बो टस से मस नाय भई। चौथ रोज गैन उनके कमरा में बैठे रहे, देवर जी खुदे रहे, तो कहेन तो देवर जी हे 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 करत रहे। अब वह कहीं कि हाँ जीजी, जरूर करेंगे, क्यों नहीं करेंगे। अब पता नाय का भा, नाय आई करे, कहि के रहि गई। नाय, नाय, अब हमें सबर नाय जीजी, अब ना तू करा ना हम करी, दोनों जनी चला पहुड़ी रही, तब्बे बूढ़ा का अकिल ठिकाने लागे। चुप रहो, आवत ही। के आए बूढ़ा का अकिल ठिकाने लगावत या? कवने बाप के बिटिया अहिउ? हैं? के अहिउ कहत या? शरम लिहाज नाई ना, बूढ़ पुरनिया के बारे में अस बात करे, यह तोहार महतारी सिखाई भतार काटो। ए अम्मा, तोहार बात नाई कही जाती है। जौन सुकलाइन काकी के वहाँ उनके हियाँ के बात चलती है, अपने घर के नाई होती है। हाँ अम्मा, सुकलाइन काकी के घर के, अपने घर के ना है। एक बात बतावा, सुबेरे के 9 बजत है, कुछ चाह पानी ना मिले। आखिर जब हमरे टटिया रही, चूल्हा खाब बनत रहा, तब 6 बजे चाह मिल जात रही। अब घर दुआर बनाए देहन, बढ़िया गैस चूल्हा, इंडक्शन सब है, तब तोहरे सब 9 बजे तक चाह नाहीं देती है, का बात है बतावा? काहे का तीन तीन जनी होइ गऊ, तब अकेली रही बड़का, तब कै बात है। अब तो तीन जनी होइ गऊ, बिटिये हमार आशा लखत यहाँ दुआरे चाह पिए के। हैं? ससुराइतिन बिटिया 9 बजे तक ऐसे दतुइन के बैठी रहे, तोरे सबके शर्म लिहाज है कि ना है कुछ? बनावत ही सासू अम्मा जी, परेशान ना हो। ऐसा है दखिनहा परऊ कहीं कि हम ना कइ पइबे, तो 2-3 दिन हमें आराम दइ द्या। अब बेचारी बियाहे के पहिलन से लाग रही रसोइया में, हमरे सब तो थोरे मोर करावत रहन, कुली वही के जिम्मा तो रहा। यही लिए हम कहे कौनो बात ही नाहीं ना, हम कइ लेबे। तो हमें जनती नहीं है अम्मा, पूरा गोरू बछरू सब कइ के खेते सब्जी तूर के लाइ के तब अब जुटी अही। अबहीं नहाएन, पूजा पाठ किएन, तब आएन रसोइया में। अब चाह चढ़ाए ही, दूध चढ़ाए ही, अब लेके आई थी चहिया, काहे रिसियात यहाँ सासू अम्मा जी? हम अम्मा पूरा घर मा पोछा मारेन, झाड़ू लगाएन, जनती नहीं यहाँ हा हा हूत घर है, तो टाइम लाग जात है ना। हमार 2-3 दिन से अब रसोइया करे के जीव नाय कहते, बहुत थकी गए ही, का करी? अम्मा, चहियो बनावे में टाइम लागत है, एक मनई दुई मनई तो है ना, 10-15 मनई चाह है तो टाइम लागे ना उबले में। उ बात तो हइये है, लेकिन हम ई जाना चाहित ही छोटकी दुलहिन से काहे ना करवावत जाती है तू सब टहल बूत? ए अम्मा, हम सब करवउबे कि तू करवउबू? हम के होइत उनका टहल अढ़वे वाली? हाँ अम्मा, बिल्कुल, ई तोहार बूढ़ पुरनिया काम है, हमार काम ना आटे। तू उनके सास हू, तू जाए के कहा, हमरे सबके कहे ई हो जाए कि हमार जेठनिया परसन ताप करत यहाँ। तोहार काम रहा, आज तक घर मा तोहार चली, अब हमार सबके चले। ए बड़का, तुहें कहे रहे ना कि उनका कानून कायदा बताए दिहु और अपने साथे साथे टहल करवाए के सिखाए दिहु। हमरे घर मा मनमानी ना चले, हमरे घर मा काम करे खुआए तब आदमी रह पाए, नाय ना रह पाए। जैसे तू आयु घर संभारियु, दखिनहा आई, ऐसे उन्हों का बताए द्या। ए अम्मा, उनके सास तू हो, हम सब उनके सास न होई, समझियो? जवन हम सब समझाई, ई काम है सास नंद के। हमार सास नंद हमका कानून बताए, हमार जेठानी नाई सिखाए रही, तो हम एका ना कहा जावे। कह पउबे, कह पउबे, ना कह पउबे, तो कौनो बात नहीं। वह बात या अम्मा ना, हम सब काहे कहा जाई? भतार काटत बिटिया लागे, तहार सबके बड़ी जबान चलत है। तू जाए कहे हो, तू देखी थी कि एकर बाप के बिटिया आ रही कि मना कर देता हमरे आदेश का। ए जी, सुनो, तुम्हारी माँ तो बहुत भद्दी भद्दी गाली दे रही है बड़की जीजी और मझला जीजी के महतारी को। कैसे बात बनेगी? अब हम दोनों को पिक्चर देखने जाना है, अभी ये गुस्से में है बुढ़िया। तुम शांत रहो डार्लिंग, मैं अपनी माँ को जानता हूँ। मेरी माँ मेरे को बहुत प्यार करती है। अभी मैं करवाता हूँ मामला सेटल। का होई गे रे मोटकी, कैसे आ कह के रह गए? ए माँ, पिछवा देखा देवरानी जी और देवर जी का। मने तोहार दुइ परानी के दिमाग खराब होई गया है। तोहका हमरे घर के कानून कायदा नाई पता कि हमार पतोह है साड़ी पहिर के ओढ़ के रहा थी। ई का पहिरे, अब कहाँ जाती है पहिर के? अरे अम्मा, ई का बात करत यहाँ? हमार डार्लिंग सोना कतनी नीक लागत यहाँ यह ड्रेस मा। हमइन तो इनका सुहाग रात पर एका गिफ्ट किहे रहन है। अब देखा अम्मा, भौजी हरे के रहा तो भैया लोग नाय पहिराए, नाय पहिराए। अब हमार मेहरारू आए, हम चाहित है कि सारा शौक हम अपने मेहरारू के पूर करी। अब ये सुहाग रात पर कहीं कि डार्लिंग हमका प्रॉमिस करा कि हम जवन चाहब तवन करब और जवन चाहब तवन पहिरब। हम प्रॉमिस कइ देहे ही, तो यह लिए पहिरे दा अम्मा, ऐसा कौनो बात ना है। अरे निमहुर काटे, एक बात हमें तय बताओ कि गौना समझवा माँ नकिया कटैबे? गौवा में कोई के पतोह है, जींस टॉप पहिरे रही है, जवन तोहार पहिरे, तोहार दुइ ठो भौजाई नाय पहिरी, सुकलाइन के खानदान में कोई नाय पहिरिस, चटकिलिया के यहाँ कोई नाय पहिरिस, काव कहिए सब हमका, दुनियन का थूक यान हमका थुकवावत है। परिवर्तन संसार के नियम आय अम्मा, त परिवर्तन होब जरूरी है। अब एक एक जनी नवा रिवाज खोलिहैं तब सब पहिरे लागे। हमार डार्लिंग सोना अम्मा बहुत सुंदर लागत ही, बहुत नीक लागत ही, त तो प्लीज हमरे डार्लिंग स्वाना का कुछ ना कहा। और एक बात कहा जात रहन कि हम दूनो परानी जाइत है पिक्चर देखे और शाम का खाना वहीं से खाए के हुए, तो हमार आशा न लखत जाया। हे भगवान, जवन हमरे घर मा कबऊ नाई भरा, ऊ बात होए रही है। हैं? हमार दुई पतवा है, एक 15 साल आए होइ गए, एक का 10 साल आए होइ गए, दू दू लड़िका के महतारी तीन तीन के होइ गई। आज तक हमार पतोह है चौखटी नाई नांगी। ये चली यहाँ भतार काटो के बिटिया पिक्चर देखे। एक बात सुन लो हमारी कान खोल के, बूढ़ा टूढ़ा नहीं तो होगी घर की मलकिन जिसके घर की हो, मेरी मलकिन नहीं हो, मेरा पति कमाता है। और रही बात तुम्हारे घर के कानून की, तो वो नहीं मानती मैं। और मेरी माँ को गाली देने कोई जरूरत नहीं है बुढ़िया, सुन ले सनकी पागल कहीं की, मेरे पिताजी को गाली देने की जरूरत नहीं है। एक बात सुन, तेरे घर में केवल घर घर ही था, इतना सामान मेरे बाप ने दिया, तेरा घर भर गया। दहेज लेकर आई हूँ, दहेज लेकर, तो फालतू जबान चलाने की जरूरत नहीं है तुझको, चुप रहेगी बिल्कुल। मेरे को गंवार अनपढ़ मत समझना, ना ही गरीब की बेटी समझना। मैं दहेज लेकर आई हूँ, दहेज के रौब में रहूंगी। क्या समझ रखा है मेरे को, हैं? जब मर्जी निमहुर काटा मेरे पति को बोल रही है, जब मेरे को देखो काम नहीं कर रही है, नहीं क्यों करूँ रे? जबान संभार के बोलियो, अहे मेहरऊ, दांत चियारे जौन बगले खड़ा है, यह मेर तोहार भाइन रहे हैं, ई हमरे घर का कानून है, ई हमरे बर्दाश्त से बाहर है, बाहर। हमार प्राण निकल जाए एका हम देखब। चुप्पे संधेन कइ दा, जाए के साड़ी बदल ले, आए के रसोइया में काम करें, कहूँ ना जाए के जरूरत है। ए बूढ़ा टूढ़ा, होश मा रही, होश मा। ना हमसे बुरा कोई होए ना। तुहे बताए देन ना कि हम दलिद्दर एक बिटिया ना होई, हम दहेज लइके आए ही। कैश लायन, गाड़ी लायन, तोहरे घर के कुली सामान लायन, रुपया पैसा लइके कुलिया ही, गहना गीठी कपड़ा लत्ता। तोहार हमार कउनो बराबरी नाई ना। जेका लाए हो दलिद्दर एक घर से, ऊ टहल करे, हमें टहल ना करे आए ही हियाँ। और हमार जहाँ जीव कहे हुआँ घूमब, टहरब, खाब, पियब, ऐश करब, समझो ना? हमसे तीन पाँच करे का जरूरत नहीं ना। जवन जीव मा आए तवन पहिरब, जै बजे मन कहे तै बजे उठब। मर्जी तोहार हमरे साथे रहा, मर्जी कहे अलगे होए जा। केका दलिद्दर बिटिया कहत यहा? केका कहत यहा? बाबू धन्ना सेठ के। अपने घर खत्तिर हो, हमरे खत्तिर नाई यहा। एक बात अच्छे से सुन लियो। हाँ, फालतू हमसे न बकवास कियो, जौन कहे को अपने सास से कहा, हमसे नाई। तनिका संस्कार तोहार माई बाप नाय सिखाए के पठाए कि ससुरे में जाए के कैसे रहे के चाही? हैं? पहिले तो चोरी, दूसरे सीना जोरी, 10-10 बजे का सोए के उठत यहाँ माई, ऊपर से आए के बतावत ही हम दहेज लेके आए ना करो। अरे ना करबू ना करा, केहू तोहरे करे बिना मरा जात है, केहू तुहे बैठाए के ना खवाए, समझ में आए? अलग होए के होए, होए जाओ, जब मर्जी तब। मेहरा मर्द दाँत चियारे है, एक ऐसे बड़ी उम्मीद रही हमरे सबके, तनिक लेट होए, छाती पे चढ़ जात रहे। अम्मा, भौजी खाब ना बनाई, भौजी कपड़ा ना प्रेस की, भौजी ई ना की। अब देखा कैसे दाँत चियारे है, मेहरा कहूँ का। क्या बोली मोटी भैंस? मेरे पति को मेहरा बोली? हैं? अरे बूढ़ा, समझा लो अपनी इस मोटी भैंस को, नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं होने वाला, बताए दे रही हूँ मैं। क्या चाहती हो बूढ़ा टूढ़ा, कि इस घर का सारा सामान ट्रक पे लाद के अपने पति को लेके चली जाऊं मायके, सारा दहेज ले जाऊं? ए भतार काटो के बिटिया लोग, चुप रहा, ज्यादा जबान चलावे के जरूरत नहीं है। तू ना हो सास उनके, हम ही होई उनके सास। और सही कहती है, जब लाद के लइके आए बा ट्रक भर, तोरे सबके दलिद्दर के घरे से का आए रहा है? फालतू का बकवास करत जा तू, झगड़ा ठाना तू, शांति रहा। वाह, वाह बूढ़ा, जब जान गऊ ना कि झोंटा नचौल होए, तब सारा सिद्धांत बदल दियो। नाई 10 साल हम्मे आए भा रहा है, मूड़े पर से पल्ला ना उतारे दियो। बहुत कुछ गत किहू, एतनी नौकरानी बनाए के रखू। उनके बाप 4 लाख रुपया काऊ दे, वही के ताई तू उनका गुलाम होइ गऊ, मान लेहन तुहका कि तू रुपया के दोस्त हउ और कहीं के ना। ए बूढ़ा, 10 साल बहुत गरियाइल हो, 15 साल हमार महतारी का, बाप का। अब ना बोलियो, अब बर्दाश्त से बाहर है। जब काल के आई नाहीं सुन सकती, तो हम 15 साल के आई, हमहू ना सुन। जवन जेका तुहें छूट देक हो तवन द्या, लेकिन हमसे ना बाझियो, हमसे बुरा कोई ना होए, हम बहुत थक चुकी यही तोहसे। डार्लिंग, चलो ना, नहीं टिकट खराब हो जाएगा, लेट हो रहा है, यहाँ झगड़े में बझी रहोगी। छोड़ो इन लोगों की बातें, मैं हूँ ना तुम्हारे साथ। चलो डार्लिंग, प्लीज चलो ना। चुप रहो तुम। अभी आज मुझे फैसला करवा लेने दो कि मेरे पहनने, मेरे खाने, मेरे सोने से कोई ऐतराज है जिसको, वो हमारे साथ ना रहे। रिस थूक दा ए मोर बच्चा, रिस थूक दा। जा, अब तो जमाना बदलिन गा है, अब कहाँ पुरान जमाना रहेगा। जस तब रहा वस अब नाय है। जा, पिक्चर विक्चर देख आवा और रुपया ना होए हमसे लइ जा। कही है सब घर के बात का मन पर ना लिहो, छोट मोट बात बड़े परिवार में हुआत रहत है। जा, टहर घूम आवा, खाए पी आवा, आ काल सवेरे चाह नाश्ता खाना पानी तुका मिले बना बनावा। तोहार जीव में आए तो किहू, ना जीव में आए तो ना किहू। हाँ तो अम्मा जी, इन लोगों को समझा दो, मुझे देख के जलने की, मुझे देख के ताना मारने की कोई जरूरत नहीं, मैं बर्दाश्त नहीं करूंगी इन सब का। अरे ना ना, केहू कुछ ना कहिए, वह सब कुछ ना बोलिहैं, हम ही ना। हाँ तो ठीक है सासू अम्मा, क्या खाओगी बता दो, लेते आऊंगी। टिक्की, गोलगप्पा, चाउमीन, मोमोज, का खाओगी? ना ना, हम कुछ ना खाबे बच्चा, तू खाया आओ पेट भर के, जा। जाए दे दुलहिन, छोट यही तोहरे सबसे, तोहरे सब का आए बहुत दिन होइगा, तू सब बहुत सही लही कहियो, कौनो बात ही नहीं, एक जनी नालायके सही, घर में सब बराबर ना होत है। अबे अतरा दहेज लइके आए बा, तोहरे सबे कुछ ना लइके आए रहू, तो दलिद्दर के बिटिया रही, तो बर्दाश्त की, अब अमीरे घर के आए बा। हम ई कहि देहेन ना बूढ़ा चूड़ा, हमरे बाप का दलिद्दर कहे कौनो जरूरत नहीं। जतना तू मांगे रहू, वतना पाइउ। आ एक बात सुना, दहेज के थाह पर मिलत है, ना तोहार तब घर कुरिया बना रहा, ना तोहार लड़िका नौकरी करत रहा, तो हमार बाप जवन वह समय चलत रहा तब दिहे रहे। यह तोहार बेटवा लाखों रुपया कमात है, घर दुआर कुल बना है, कुल भाइन के सरकारी नौकरी है, तब दहेज पाए बाटू। दहेजो ऐसे नाहीं मिलत है, दहेजो कुछ तय कई के मिलत है, कुछ रहत है औकात तब दहेज मिलत है। छपरा कराइन नाहीं रही तो कवन दहेज पौती? ना दखिनाही, इनके बेटवा गोरू क चरवाह रहा, चरवाहे का हमार बाप लौते 5-6 लाख दइ देते आज के 15 साल पहिले, तरस रहती। हाँ, कमाए कमाए बेटवे घर बनाए लेहे, दुआर बनाए लेहे, कोठी बंगला कइ देहे, गाड़ी दइ देहे, तब इनका आज दहेज मिला। तब आज बुढ़िया हमरे बतावत यहाँ कि बड़े घर के ही। अरे जब बेटउआ सरकारी नौकरी करत है, घर दुआर कुल बना है, गाड़ी घोड़ा है, तब दहेजवा पाई गऊ। जेकरे छपरा पर कराई नाई होत है ना, वका कुछ नाई मिलत। अब वही समय तोहार वह औकात रही। जाए दा, जवन होइगा तवन होइगा। आज तक हम नाई कहेन, अब नासमझ ही लड़िका ही, कही नहीं कौनो बात ही नाई ना। एक बात सुना, ला जवन कुछ बनायो है चाह पानी दे दा, खाई लेई हम, आ चाह पी लेई, जाई बहरे जाए के बैठी, मूड खराब होइगा, ओहू का टेंशन रहे, पिक्चरी में मन ना लागे। देखा सासू अम्मा, एक बात कही थी, सुनि ल्या। हम ना अब यस रहब ना जस रहत रहन। हमहू सबका या तो आजादी द्या, घूमी टहरी, खाई पी आराम से, जब मर्जी नैहरे जाई, जब मर्जी सोए के उठी, नाही तो खा पानी अब ना बने है घर में। ठीक है ना, कौनो नौकर ना होई, बाप ना दहेज दिहे रहा। तो मर्दवा कोही से कम ना कमात हमार, अलगे रहबे, साफ सीधी बात यह है। और तू रहा ओकरे साथे ढेर के दहेज लइके। ना, ना, अब तोहरे सबे जैसे मर्जी रहा, हमें कौनो दिक्कत ना है ना, लेकिन अलगाए ना दखिनहा, नहीं एक रोटी के मोहताजी हो जाए। हम तो ना रहब साझे में, बस झिनकू के बप्पा का आवे दे, हम ना रहब। हम साझे में रहब तो वे 10 बजे सोए के उठिए, हम 6 बजे उठ के चाह बनउबे, खाब बनउबे, हम ना रहबे। ठीक है ना? जौन होए तौन देख ला। एक बात बतावा भैया बाबू लोग, दीदी बहिनी लोग, कि दहेज का चरवा, गोरू क चरवाहे क ढेर के मिलत है या सरकारी नौकरी वाले का या इंजीनियर का मिलत है, हैं? आखिरकार जो हमार बियाहवा भा तो इनके एक ठू मड़हा रहा, एक ठू टटिया वाला घर रहा, बस एक ठू भैंस रही, दूध बेच के वही से साग सब्जी लावत रही, जौन खेती में अनाज पानी होत रहा, वही से काम चलत रहा। तबो हमार बाप इनके औकात के हिसाब से, इनके गाँव के हिसाब से गाँव ऊपर देहे रहे, दखिनाही के बाप अइसन केहे रहे। तब इनके लड़के पढ़े जात रहे, गोरू चरावत रहे, दुई काम रहा। आज इनके लड़का कमात है, लाखों कमात है, घर दुआर बढ़िया टाइल्स फर्श बना है, तो आज दहेज पइहें कि काल? दहेजो औकात देख के दीन जात है, लीन जात है। हमरे बात से सहमत होइहें तो कमेंट बताइए, वीडियो कैसा लगा लाइक, कमेंट और शेयर करिए।